अम्बे जगदम्बे की जोड़ी अजीब, अम्बे है दूर जगदम्बे करीब। अम्बे जगदम्बे की जोड़ी अजीब, अम्बे है दूर जगदम्बे करीब। मैया के दुआरे एके अंधा खड़ा है, मैया के दुआरे एके अंधा खड़ा है। अंधे को नैना दो वो है बदनसीब, अम्बे है दूर जगदम्बे करीब, अम्बे है दूर जगदम्बे करीब, अम्बे है दूर जगदम्बे करीब, अम्बे जगदम्बे की जोड़ी अजीब। काउ बताई बहिनी, इहे जान लिया, तोहरे सबसे बतावत नाय बनत है। आज हम यतनी खुशी है, यतनी खुशी है कि आज हमरे खुशी के कउनो ठिकाना नाय ना। आज हम यह मेर से खुशी है। यह जान लिया बहिनी, सुबह के उठन ना, शीतला माता के थनवा गएन भिन्नहवई बहिनी। अहे बहिनी, हमरे गाँव में सब कहत रही ना, धीरे धीरे कही नाहीं सब सुनि लेइहैं। कउनो अगर होइहैं आस पड़ोस ना, त हमरे पड़ोसिनियन के बहुत बड़ा बड़ा कान बा, हाथी कान फेल बा उनके आगे। त बहिनी, तोहरे सबसे एक बात ये बतावत रहन ना कि जवन बा हमरे गाँव में ना बहुत जोर ई मत फैली बा बहिनी कि जवन है शीतला माई के थनवा थूक दिए निमिया के लगा, वही निमिया के चौरवा, त बहिनी वो अमीर बन जात बा, ओके गरीबी दूर होइ जात बा। माता रानी ओके फरियाद सुनत यहाँ। बहिनी कलिया गए रहन ना, एक जनी हमरे गाँव में बाटी ना, हमरे किराना के दुकान खोले हैं, वही सौदा उदा ले आई थी। त बहिनी हम जवन बा वनही किहाँ गए रहन, वनही हमें बताई उनकी दुकान पूरी खाली गई, एक्को सामान ना रहा। हम गए तो उनके कुल सामान पूरा एकदम भरा जरा रहा। हम कहूँ उनसे कि कैसे तोहरे ई चमत्कार भवत बहिनी, वही हमका बताई। हमसे कहीं लेकिन केहू से कहू वहू ना, भैया तोहरे सबसे बताए देती, केहू से बतावत ना जाया। अरे मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी, अरे कहाँ मरि गऊ? अरे हमार करम आज फाटि गवा। यह देखा भैया, वही एन्हन के नावा लेतिन रहन चुरैलियल के, चुरैलिये हाजिर होइ गई। काव करबै करी, एन्हन का बतवइयो नाहीं है, लेकिन काव करी, एन्हन भतार काटिन हमार सहेली हुए और गरीबी एन्हनों के लगे व्याप्त है। अगर बताई दियब तो कम से कम जौन हमरे घरा रोज कटोरा मांगे पहुँची रहा थी, मुँह उठाए पहुँची है त ना। चला देखा अब, है नहीं तो हमरे दिमाग के मगर आए तब तो बताउबे, आ ना अगर जो वैसे सब जनी कुफार बोलत जइहें तो केहू से ना बताउबे, अपन रहे गरीबी झेलें, है नहीं तो। अरे आवा, आवा हो बहिनी, यही खाना खात ही, आवा। अरे कहो बड़की जीजी, यतना कंगन वंगन कहाँ बनवाए लिहू यतनी हाली? अरे बड़े जने सऊदिया में यतना कमाए ले हे, यतना हाली पैसा रुपया तुहें पठाई दिहिन? आ सोना यतना महंग है, आहि रे दादा, आजकल खाना खाब मुश्किल होइ गवा, वो मेर के महंगाई लागी बा। अब बतावा तू जौन है दो चार चार जोड़ कंगन चूड़ी गढ़ाए लिहू, कहाँ से बड़की जीजी? अरे बहिनी ललका, चुप रहा, चुप रहा, केहू से बतायो ना बहिनी। अरे एक ठी मंत्र से, एक ठी जुगाड़ से ही धन मिला बाय। कवन मंत्र आय हो बड़की जीजी? हम केहू से कहब ना, मुला बतावा तो। अच्छा लेकिन एक काम है, तुहिन से बतावत है, केहू से बतायो ना। अगर बता देबू पूरे गाँव हल्ला होइ जाई, फिर चोरी वोरी के डरी रही है, पुलिस के छापा वापा पड़ जाई तो अपने सब पकड़ी जावा जाई। अच्छा बतावा जीजी, बतावा, केहू से ना कहब। ये बहिनी, जवन उहे अपने गाँव में निमिया पेड़वा ना, चौरवा, वही बहिनी ना, अपने गाँव के वे झिल्लर बहू, उन्हीं खिया गए रहन सौदा आने, कहत रही, उनके दुकान में कौनो सामान वामान ना रहा, उनके हिसाब बहुत अकाल रहा, लेकिन वही निमिया के लगा केहू उनका बताइस कि शीतला माई थनवा थूकी देबू, तो थूके से तोहरे मारे के धन जी। रातों रात बहिनी उनके पूरी दुकनिया भरी गए। कहत तो हई ललका, तोहरे विश्वास न परे, हम गए रहन 1 किलो चीनी आने, वही हमसे बताई, तो बहिनी आजे राती में हमहू गए। और यह देखत यह बहिनी आँखी के आगे यह देख लिया, यह खड़ी हम खाना खात ही, झूठ ना बोलत है, छप्पर तरे है, खप्पर तरे बैठी है, लेकिन बहिनी देख लिया, फुरे माला माल होइ गए। शीतला माता में बड़ी शक्ति बाय, बड़ी शक्ति। जय हो शीतला माई, जैसे हमार भला किहू, वैसे जा ललकियो के भला करा। फुरई जीजी, यस बात बाय त फिर हमहू थुकई में पीछे न रहब। आई जाई थुकी आई जीजी, के जान हमरो कंगाली दूर होइ जाए। देखत यहाँ हाथे में एक्को चूड़ी नाय रहत, डंडा यस हाथ लेहे टहरा करी थी। हाँ, हाँ बहिनी, थुकई में पीछे न हटा, चार छदाव खखार खखार थुक दिहू, मरे धन के तोहरे यह जान लिया बहिनी कि फाटी परे फाटी। हैं, तना धन तोहरे होइ जाए ना, हाथे से बटुआरा न बटुआरी पउबू, कुचरी से बहारबू बहिनी ललका, कुचरी से। फुरई बड़की जीजी, इतनी शक्ति है शीतला माई थनवा मा। हाँ, तब का बहिनी, का झूठ बोलत है, मन चाहे जा थुक के अंदाजा। ठीक है जिज्जी, ठीक है, तब तो हम यही लागे जात ही जिज्जी। अच्छा लेकिन बहिनी केहू से बतायू ना। जिज्जी तू चिंता ना करा, हम केहू से ना कहब, केहू से सुनू तो बतायू। हैं, फिर वही लागे आपन चप्पल हमार मुँह पीट के धइ दिहू। चला बहिनी बताए देहन, हैं, केहू के बताइस भला होइ जाए बहिनी, केहू गरीबी दूरी होइ जाए, तो पुण्य का काम कइ लिए चाही। जिंदगी में एक बार मानुष के तन मिला है, तो पुण्य कमाए ली, वैसे चोरी चकारी करत हमार जिंदगी बीत गए। हैं, नहीं तो बहिनी चली खाए वाली, भूख बड़ी जोर लाग बे। ज्यादा नहीं लेही, आज एक पुरिया भात, एक कटोरिया सब्जी, दुई मुर्गा के टांग, आ एक कटोरिया बढ़िया दही के रायता, उहे खात ही बहिनी, और कुछ ना। जौन बड़की जिज्जी कहे रही ओका कई तो देहे हई। देखा हमार शीतला माता कब बरक्कत करत ही। कहो ललका जिज्जी, तिनचा तोहरे तेल होत है दुई बूंद करू के, तो उहे दे दे तो जुनिया सब्जी वब्जी छौंक ले। हमरे पाए ना चिंकी पापा पैसा वैसा ना पठाइन, अबकी महीना में पगारे ना मिली रही कौनो। अब 15 दिन नौकरियो ना गए रहे, तबीयत खराब होइ गई रही। दे दे तू जिज्जी छौंक औंक ले। अरे कैसे हो दखिनहा, हमार मुँह लटकाए हा बहिनी, यतना दुखी हा तू भला? आहि रे मोरी मैया। का करी जिज्जी, हमार नसीबिया ऐसे बा, भगवान हमार करमवा गोठे है, का करी? अरे हे बहिनी, ऊपरा ताका, करमवा ना गोठे हैं। अरे ललका जिज्जी, ई तू कहाँ गाड़ा धन पाई गयू दादा, एक बटुली धन? ये बहिनी ना पूछा, ई राज हमें बड़की जिज्जी बताई, मुला कहीं केहू से बतायू ना। आय तो का हम ललका जिज्जी कौनो तोहार दुश्मन उश्मन होई, सखिन सहेली तो होई, बताए देबू त का होई जाए। अरे नाही बहिनी, बड़की जिज्जी हल्ला परिहैं, लेकिन तोहिन से कहत ही केहू से कहू ना। जवन अपने गाँव में निमिया क चौरा बाय शीतला माई के, वहीं जवन है ना, ई खबर बहुत जोर फैली बा, ऐसा ही तो धिरानी बा, सब कहत है वहीं थूके से पान दाँव खेखार खेखार थूके, तो ओकरे मरे धनई धन के होई जाए, ओकरे धने कमी ना रहे, खाए पिए कौनो चीज के कमी ना रहे, हजो हज होई जाए। बड़की जिज्जी हमें बताई, रातों रात वनहू के एकदम गहना जेवर के बरसा भय। आ देखा वहीं काले हम थूक के आए ना, आज हमें एक बटुली धन ही रसोइया में मिला, जौने में पजियब है, कंगन है, बेका सब लई जाब, सोनारे खिया बेच दिया, पैसा ही पैसा होई जाए, खाबे आराम से। आही रे दैया, फुरे फुर कै ललका जिज्जी, कौनो हौफा त ना आए उड़ा बा, ऐसे गाँव में हौफा उड़त है। यतनी शक्ति शीतला माई मा कि सबका बटुली बटुली धन दियत हिया, सब जनी मन के ऊपर जाए जाए थूकत हिया। ई तो बहुत गलत बात है ललका जिज्जी, थूके उके के नाय चाही, माता भवानी पूजियर हुअत ही, नीमी मा शीतला माई के बास हुअत है, एका कुल नाय करे के चाही। भला कवन मेहरारू ई गाँव में अपने जवन है पाप फैलाए बा एह तरीके के परपंच। का जानी बहिनी दखिनहा, के फैलाइस, के नाय फैलाइस बहिनी, महू आपन लाभ देखेन। हैं, बड़की जिज्जी बताई, बड़की जिज्जी केहे रही करमठवा बहिनी, तो हमहू कई डारेन। हैं, नहीं ता। भागा जिज्जी, यस पाप नाय करे के चाही। मानुष के तन पाई के माता भवानी भगवान को न चीन्है। आई बहिनी, का करबू, गरीबी दूर करे का है हो दखिनहा, ते हमा सम्मा न परा बहिनी, जाए के आपन पान दाँव थुकि लिया बहिनी, आ रातों रात बहिनी होई जाबू टाटा बिरला समझू, भीख मांगे वाला काम तहार जाई छूट। आज तलवा दे दिया, आज नेनवा दे दिया, आज है निपरवा दे दिया, आज खंडरवा दे दिया, यही सम्मा तहार जिंदगी बीतती है। भागा जिज्जी, कुल हम ना करबे। हैं, जो भगवान गरीबी दिए हैं तो ही भगवान मिटइहैं, लेकिन ई हमरे बस के ना है ना थुके उके के। ई तो बहुतै गलत काम आए। आय बहिनी, गलत तो हइये आय, लेकिन अब काव करी, जिज्जी हरे थुके रही बहिनी, गरीबता दूर करे के बाय बहिनी, तो कई डारेन। अरे, कैसे हो बड़की जिज्जी, तू आई गई अचानक, का बात है कि काहे मुँह लटकाए यहाँ? अरे बहिनी, ललका बहिनी, का बताई बहिनी? अरे मोरी बहिनी, हमार पूरा गहुआ के खेतवा बरी गा। का बताई बहिनी, एक बारी माता भवानी नहीं, तो एक बारी बहिनी कुल ले ली। अरे बहिनी, हमरन गेहुआ के सथवा ना, सबके गेहुआ पकड़त चला जात बा बहिनी, बुतावे के मान के ना आवे ना आवे ना। दमकल वमकल मंगावा रहा बहिनी, लेकिन कुछ काम नाही करत बा बहिनी, बरत चला जात बा एक बारी। अगिया धीरे धीरे लागत बा, गाँव में फैली जाए बहिनी। अहे दादा, ई तो बड़ा अनरथ हुअत बाय। देखियो ललका जिज्जी, यही के मारा हम कहत रहन, माता भवानी भगवान के ऊपर थूके उके के नाही चाही, ई सब गलत काम आय। केहू हौफी हौफा फैलाइस और देख लिया कि पूरे गाँव बरत चला जात बा। हे माता भवानी, तुहिन सुना माता महारानी, इनके सबके पाप के महारानी माफ करा, जौन ये सब गलती वलती किहे हैं माता जी। अब यह तरीका के न करिहें, सब जनी माफी मांगत जा। हे माता शीतला माता, माफ करा, हमरे सबके जान के रक्षा करा, हमरे सबके परिवार बचावा, हमार खेती बाड़ी बची जाए, हमार भैंस गोरू बची जाए, माता महारानी, बस गलती कहियो न करा। हाँ माता जी, तुहिन राखा माता जी, हमरे सबका बचावे वाली तुहिन हुआ माता जी, अब आज से गलती कहियो ना होई। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो कैसा लगा? अगर अच्छा लगा होगा तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा। और ये वीडियो बनाने का मकसद ये था कि इसी तरीके से गांव में हौफा उड़ता रहता है और अंधविश्वास जो है कि वो फैलाया जाता है। चाहे कभी कभी कोई महिलाएं फैला देती हैं, कभी कभी कोई पुरुष लोग इस तरीके से जो है अंधविश्वास फैला देते हैं। तो प्लीज़ अंधविश्वास के चक्कर में ऐसा ना करें। तो आशा करती हूँ आप सभी को ये वीडियो पसंद आया होगा। पसंद आया होगा तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। चलिए मिलेंगे एक अच्छे वीडियो के साथ में, तब तक के लिए नमस्कार।